हे मैया रानी गजब किहु जग मा, हे मैया रानी गजब किहु जग मा। अरे भइया, पाए लागू। खुश रहा, खुश रहा भइया, जिया जागा अम्मर भा। और बतावा, कैसे आया? ई कहा थई कि दुइ तीन दिन से चौराहा पे ना चला गए, चलते तंची समोसा चाय खाए के आवा जाते, बहुत मन कहत रहा। अरे नाही भइया नाही, समोसा वमोसा खाए न जावे। अब 9 दिन तक हम जान ला कि चौराहे पे न जाबे, जाने हई 9 दिन के नवरातम भूखा। अब बहरे के खाना पानी कुल कइ दे हई बंद। अब नवरातम खतम हुए तबे कुछ खाए पी जाए। भइया तू का मन हुए तहार तो जाए खाए आवा तू। अरे भइया, इतना कस के मना कहत रहा खाए का, तो तू नखरा बघारत है बैठ के। अकेल खाए में भइया मजा नाई आवत जाने। कहो ई बतावा कद्दू क बप्पा, तूसे हम का 2 दिन से कहत हई कि बिहान हमका भूखी रहे बा, जाए के बर बाजार कइ आवा, नवरातम लाग गए, और तू सुनिया ना, अबहीं घर ही में से नाई निकला तू, वल्ले वल्ले खटिया कर तूरत है। मने कि जब तक 20 दाँव चिल्लाए चिल्लाए नर्री फाड़ फाड़ ना तुमका बताई, तब तक तोरे समझ में आउबे ना करे कुछ, उठबे ना करबा। अरे तो मने की बताबू का लावे के बा, अपने मने से कौन चीज ले आई? जब तू हमका लिख के पढ़ के देबू, तब हम समनवा लाउब। अब कुछ कम बेसी हो जाए तो ताई चार गाली देबू। अरे पाए लागू बड़की भौजी। जिया निके रहा भइया, कमा खा तार हाथ गोड़ बना रहा है, भगवान आहर भात रोजी के रहा है तोरे सबका। दोनों परानी जोड़ा बना रहा है भइया, हंसी खुशी सब रहत जा। अच्छा लाओ बताओ, लिख के जा, काव काव लावे के बा। जाई ले आई ना तो घाम निकल जाए तो हम घरे में से निकलब ना। अरे रुक जा, तंची याद कर लिया जा, काव काव लावे के बा। अरे कितना सामान लावे के बा मोटको, जो इतने मंत गणना ते सोचती है तू। अरे रुक जा भाई, 9 दिन का उपास भूखी रहा तो मने सामान तो लगवाई करे। अच्छा अब बतावा काव काव लावे के बा। हाँ सुना, 6 दर्जन केला लेत आया, 6 किलो सेव लेत आया, और 5 किलो मौसमी ले लिया, और 2-2 किलो छुहारा, काजू, बादाम सब 2-2 किलो होए के चाही। तंची दूधे में पीस पीस पियब डाय डाय, तो तंची ताकत जांगर हमरे बना रहे, और ना तो दुबराए के हम झांखर हो जाब झांखर। और 4 किलो मूंगफली के दाना और 3 किलो राम दाना ले ली हो, और 2 किलो कराई लइया ले ली हो। इतना हमरे ताई बहुत बा। और जात जात और सबसे पूछ ला काव काव चाही सबका। उन्हों सोन भूखी है, मने उन्हों सोन कट लिए आयो। मने कि इतना कुल तू अकेले खाई लेबू? नहीं, इतने पूरा गांव जवार के खवाऊ, नेवता दियब। अपना नाय खाए बा तो कबोधन बतावत हैं। मने कि खनवा पियनवा नाय खाए बा तो इहो कुल ना खाई। चला तब ठीक बा, इतने में 9 दिन तहार पार होई जाए, ना तो फिर दौड़ावा हमका। मने का चाहत है, 9 दिन के आज इकट्ठे मंगाई ले, जो धई दे सरी घुली जाए, हैं? ई खाली आज भरे के हुए। मने कि रोज रोज तू जाए के हमें ताई इतना इतना लेके आया। एक काम करो भाई, तू भूखी ऊखी रहे रहे का, जानू जोन देखो माता रानी वैसे देइहैं। हमरे इतना पैसा रुपया ना है ना, ये खवाई तो बहिनी तू घर दुआर खाई रहबू। मने कि 50-60 हजार के तू केला सेव और काजू बादाम खाई रहबू, कौन फायदा बा तोहरे भूखे? का कहत है मने कि हम भूखी न रही? ये हमरे पुण्य प्रताप हुए भूख पियास सब, जवन आज दिन तू जीवित हया। ना तो तीन तीन चार चार दाँव तू इतना इतना जोर से बीमार भया, दुनिया के मनई सेल जात हैं, तू सेल गए होते, भगवान का प्यारा होई गए होते। वो तो कहा हम भूख पियास के तुमका बचाई ले है। अरे भौजी, रोग दोग तो सबका लाग रहा है। समझ गया ना भैया, हम का कहा था? तब चुप रहा, जाने रहा अब। अब हमका ज्यादा अकिल ना बतावत जाओ। भूखी रह रहे, जौन तू हमका जियावत हो ना, ओसे नीक रहा कि हम मरिन के होइत। ज्यादा जो बोलबा ना, तो अब की करवा चौथ भूखी न रहब। ओकरे आगे जौन होए ना, तौन तू जनब्या। हमरे कौनो शौक ना लाग बा कि 9-9, 10-10 दिन तक हम उपास भूखी रही और अपन देह गलाई डारी। तोरे सबके नाते रही थे, जोने सब सही सलामत रहत जा। देखो भाई, ज्यादा हमका ऊ न सुनाओ पंचायत, लावा जाई लेहे आई। जय अम्बे जय माँ काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। हो मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे भक्त जनों पर मैया भीड़ पड़ी है भारी, दानव दल पे टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। 100-100 सींगों से बलशाली, 10 भुजाओं वाली, दुखियों के दुखड़े निवारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती। जय हो दुर्गे मैया की, हे माता रानी, सबका कल्याण करा भगवती। हमरे भैया बहिनी लोगन का सबका खुश खुशहाल रखा माता रानी, सबके मनोकामना पूर्ण करा भगवती। ओकरे पीछे हमरो मनोकामना पूर्ण करा भगवती, हमरो कल्याण करा माता रानी। सबके ऐसे बारी फुलवारी बनाए रहा माता रानी। जे भैया बहिनी लोग हमार वीडियो देखें, सबके खुश खुशहाल रखे रहा माता रानी, सबके बारी फुलवारी हमेशा महकत रहे माता रानी। हे माता रानी, केहू के मोबाइल में रिचार्ज खत्म न होए पावे, ना तो हमार वीडियो कैसे देखत जइहें। सबके मोबाइल पे आपन कृपा बनाए रहू माता रानी, हमरे मोबाइल पे आपन कृपा बनाऊ भगवती। हे माता रानी, सब कुछ तू जानत हऊ, अंतर्यामी हऊ भगवती, तुहसे का मंगबे करी अब। अब जौन हमका चाही तौन तो तू कुल जनती नहीं हऊ। बस हमरे कद्दू क बप्पा का अकिल बुद्धि द्या, हमरे लइकन बच्चा का हमेशा खुश खुशहाल रखा भगवती, हमार सुहाग अब अटल रखे रहा माता रानी। इनके दुई भाई और हैं, बढ़िया कमात खात हैं, घर दुआर बनवत हैं, इन्हीं उछिन खाटू बेल बीनत हैं। क्षमा किहू भगवती, का करी, गरियावे नाहीं चाहित, लेकिन तब हमरे मुँह से निकरिन जात है। का करी माता रानी, हमार जियरा तो एकदम जरत बाटे। कहो बड़की जिज्जी, सबुना कहाँ धरे हऊ? हमका नहाए के बा, पूरा घर में हेर डाले, कहूँ साबुन नाहीं देखान। अब वही बाथरूम में तो रखा बा साबुन दनिया में, तोरे देखाए नाहीं पड़ा, आँखी अन्हरी छाई रही तोरे। सकतो हेर डारेन जिज्जी, जब कहूँ नाहीं मिला तब तोरे लगे आएन है। अरे तो बहिनी, 5 रुपया के मंगाए दा, काव करे के बा तुमका? लाइफबॉय मंगाए ला, नहाए ल्या। मारी एक बट्टी सबुने ताई तहलका मचाए हऊ। ई बतावा जिज्जी, जब तुमका अपने नहाए के रहत है, तब बताई देवा करा कि तोरा सब अपन साबुन सोडा के इंतजाम कइ ल्या, हम आपन न देबे। मने कि घरे में कौनो सामान आवत है तो सबकी ताई रहत, तोरिन ताई अकेले ना है। अपना नहाए धोए के पेटेंट होई के आए पूजा पाठ करत हऊ। हमरा सबन का पूजा पाठ करे के बा, हम तो अभी नहाए ना के मिलबे करे सबुने नहाब का? बहिनी, हम 9-9, 10-10 दिन के भूखी पियासी हई, हमरे मुड़ा खड़ी होई के चाव चाव न करो, और जाए नहाए धो के आवो, भूखी पियासी हई हम। अब जाई हम साबुन मंगाई तब नहाई, अपना नहाए धो के पेटेंट होई गई। ए मोटको, तहार पूजा पाठ होई गयो, तब चलो खेतवा को ये मुँह कइ लिया, जानू ना तो सबके धान कट गए, और धान कुल वही खेते में जाए झरी, तब खाऊ घर पे बैठ के नामू नामू एक एक तसला। पूरा धान वही खेते में पड़ा बा बहिनी, तोरे सबका घूमे से फुर्सतिये न मिले। ए बूढ़ा, तुमका बताई देत हई, 10 दिन तक हम घरे में से गोड़ नहीं करब, भूखी पियासी हई, जानू कि नाहीं? हम खेते बारी ना जाब धान गेहूं काटे तहार। आ हई हमका बड़का गुण बतावे, इनके ना सुझात बा कि हम भूखी पियासी हई 10 दिन के। अरे ना निकाला गोड़, हमार काव जात बा, कहूँ पानी वानी बरसे तो वही खेते में परे परे कुल जाए सरी, फिर आपन लीले जाओ, सब जनी का तोरे भतवई नीक लागत है। हमरे सबका ना डरावा बूढ़ा, जानू, तोरे बिटियन खिया काव जाए, जोन बोरा के बोरा लदी लदी जात है हर दूसरे तीसरे महीना। आधा से ज्यादा तो वही चला जात है। हमरे बिटियन के झारे मरी जाती हैं ई सब जनी। अरे, ओन्ने जरूरत है तो हम खरीद के बाजारे से दई देबे। तोरे सब आपन सोचा जा, आपन काव लीले जाबू। जौन भवानी माई छावर पैदा के हो, काव ठूसत जइहें सब जने। अच्छा अम्मा, अब यहाँ से चलिन जा, बताई देत हई ना, ठीक ना खाए, बूढ़ पुरनिया हा, हम कुछ कहे ना चाहत हई। अरे हम तो चलिन जाब, का हम यहाँ बैठे है? घर दुआर तोरे सबके हुए, चाहे राखा और चाहे फूंक दे बरी जाए। हमार कुछ ना बने बिगड़े, हमार तो बीत बिताए के जौन बीते बितावे के रहा। 2-4 साल के और मेहमान है, चली जा भगवान खिया बस। अब बहिनी हमरे कौन गजो चली फाय फाय कइके मरी सबके पीछे। इनके सुनकर नीको बात कहा तो सबका बहुत बुरा लागत है। चली बहिनी, चल के चाय पानी करी, पता ना आलू आलू छौंके हैं, मूंगफली मूंगफली सब भूजे हैं कि नाय, मारे पियास के जीव जात बा। सारे भैया बहिनी लोग, आप सबका नवरातन के बहुत बहुत शुभकामनाएं। माता रानी आप सबके सब मनोकामना पूरी करें। हमार वीडियो ऐसे देखत जा और कमेंट बॉक्स में हमसे जरूर बतावत जाए कि कैसे लाग। आपन छोटकी बहिन समझ के हमहू का ढेर के प्यार दुलार आशीर्वाद देत जाओ आपन। माता रानी सबके भला करिए। बोलो जय माता की।